चली भैया, हाली हाली बना ली, होली नजदीक आती बा। पापड़ कहिए से कहती रहन है बनवारी से अपने के लुइया चुरवाए ले, चुरवाए ले, लेकिन केहू हमार सुनते नहीं रहा। आज हम अकेले भिनौखे 4 बजे उठेन, बस आलू धई देहन एक बटुली में भर के और चुरी गए। जब ले बाहरी खाना बनाएन तब ले आलू चुरी गए। और यह देख लिया भैया निकुल के, आ हमरे चंपा कली जौन है सगरो आलू सिली पे पीसी डारी हमार बहिनी। यह गति कहाँ है, लेकिन हमार बच्ची सब आलू पीस के कही, "अम्मा, जब ले तू खाना चौका करबू तब ले हम सब पीस देबे।" ओकरे बाद में भैया जौन है, यह बैठ के अब हम पापड़ बेलत है। अब हमार बहिनी आवत है, गोली ओली करई है कुछ ना कुछ तो। ला अम्मा, हम आइ गए। ला गोली ओली अब जल्दी जल्दी बनाए दी, हाली हाली बेल लिया, घाम होइ जात बा। हाँ, हाँ, भले आइ गई बच्ची, भले आइ गई। ले, ले बहिनी, ले, ले, तू दे देती बहिनी, जल्दी जल्दी बनवा लिया तो। अम्मा, हम बेलत ही बैठ के, बैठे बैठे हमें घुस के हैरानी होए, तू अम्मा हाली हाल दौड़ दौड़ फैलाए दिया। हाँ, हाँ बहिनी, हम जौन है हाली हाल फैला देबे, बस तू बेले रहा, बस बेले रहा बच्ची तू। कैसे जीजी, कौने खुशी में पापड़ वापड़ बनत है? अरे बहिनी, ललका आइ गयू तू। अरे बहिनी, अरे बहिनी, दरवाजा हमार बंद रहा बहिनी, बिलारी देहे रहन, कैसे तू बहिनी ऊपरा चढ़ी आयो? अरे जीजी, तू जस बात करती है, बड़े जने बैठा है दुअरवा, तो खुला न रहे दरवाजवा, हम चली आए, पूछन बड़े जने से, "कहाँ है जीजी?" कहीं नहीं, छता पा है, बस हम पीछा वाली सीढ़िया से चली आए जीजी। और जीजी कहा, भले भले आहा, कौने खुशी में आई पापड़ वापड़ बनवतिया? हमका लागत है चंपा कली बच्ची खाए वाए के मन कहत होए। जा ललका भौजी, तू जैसी यहाँ हमें का सुगा करा तू हमेशा। मने हमरे खाए पिए के मन कहत, का ता सके मन ना कहत, भुलाए गई होलिया आवती बा। होली की तैयारी में आई पापड़ बनत है। हाँ, त मने जीजी के सारा काम एडवांस रहत है जीजी, 10 रोज पहले से पापड़ चिप्स बनाए डालती हैं। और का बहिनी, का करी, जनती नहीं है, एक जनी यहाँ दुई जू से यहाँ, पतोहू कोनो मतलब है ना बहिनी, चाहे खाई पी, चाहे मरी जी, उनका कौन मतलब बा? आ जनती नहीं है बहिनी, हम है पेटू सवादी, हमें बहिनी जिभिया के सौदवा चाही, जरूर चाही, जौनी विधा। त बहिनी, जबले हथवा गोड़वा चलत बा बहिनी, तबले अपन बनाए कइ लियत ही। जब बहिनी खटिवा पर जाबे, तब के तब देखा बा। हाँ जीजी, बतिया त फुरे कहती है। लावा जीजी, हमहू बनवाए ली, जब आए गए बनवाई ली। अरे बहिनी, ई तो बहुत फतेक बात की हुआ। आवा, आवा, बैठा बहिनी, आवा, बैठा बहिनी, बनवाए लिया। दखिनाही कहाँ गए हो? जीजी, आज कुछ पता नाही लागत बा। दखिनाही कुछ उड़ी पुड़ी चर्चा सुने के मिलती बा। सुने में आवत बाटे कि जान है गाँवा के कौनो बुढ़वा से गए हैं फांसी का। जीजी, सुनी हूँ फुरे आए। हाँ, हाँ, बहिनी, ललका फुरे कहत यह बतिया कुछ कुछ हमहू सुनेन है बहिनी, लेकिन बहिनी का झूठा है, का फुरा है, बहिनी तो बहिनी दखिनाही के मुँह महू नाय देखेन। करिखा लाग बा बहिनी, ओकरे भतार काटे के मुँह में का निकरी है, ओहू जैसी है बहिनी मारा जौन है सिलाई के बहाने बहिनी अपने मर्दे के जो एकदम से ऊ बनावत है ठुल्लू, तो बहिनी भोगी है ये। सुनेन बहिनी मर्दा ओके मरबो वारित की ही सी। का जनी बहिनी वैसे हइये हैं हर जइयऊ, हमेशा लाली लिपस्टिक गहना गुरिया पोते चखने चली रहत ही बहिनी। ई बतावा बहिनी, जो मनसेधू उतना कमाते ना तो तू केके दिन लगावती है? लेकिन बहिनी जे सुनान बहिनी माने के परे फुरुए। और का जीजी यस करे के चाही? बतावा, उनका फसैन करहा कौनो लौंडा नाही मिला, अपने मनसेधू से पेट नाही भरा जीजी। फंसी तो एक ठी बुढ़वा अपहट से जौन कौनो कामे के ना। अरे बहिनी ललका, तू नाय जानती हो। अरे उ दखिनाही नोट खींचे के चक्कर में पटाए बाय। और का वह बुढ़वा के सुखे सवादे से थोरो फंसी बाय, नोटे के चक्कर में फंसी बाय। आपन खर्चा पानी मिलत है, आपन पहने ओढ़े शौक सिंगार पूर करती हैं भरी जवानी में कि जौन है उनका बुढ़ऊ के थोरो लोभी हैं। लेकिन बहिनी जो कौनो घतिया लगौबू तो बहिनी आए गाँव समाज बहिनी छोड़त ना जानियो। बहिनी कहीं जाबे करी है। हाँ, कहीं जो कीचड़े में हलबू तो कीचड़ लागे है, ये उहे हाल है, कजरे कोठरी में हलबू बहिनी तो काजर न लागे का बहिनी? ओमा जौन है पेंट थोरो लागबा है। और का जिज्जी, बतिया तो फुरे कहती है, लेकिन जिज्जी ऐसा नाय करे के रहा है दखिनहा का, मारी नाक काट लिही जिज्जी अपने बूढ़ा बुढ़ऊ के। और का बहिनी, बतिया फुरुए है, लेकिन होई बहिनी हमसे तुमसे का लिए ला दे कहे जानी। चला बहिनी, आवा पापड़ वापड़ बनई, नहीं केहू सुने उने बहिनी है, दवाली कान होती है, मनई कहे कि दोनों जनी जौन है मिलके अपने सखी बुराई बतलात रही बहिनी, हमरो तोहरे ऊपर दाग लाग, साथे साथे रहत रही बहिनी। यह मनई कहे एनहू सब वैसे हुई है। हाँ जिज्जी, बतिया तो फुरे आटे, गोहूँ साथे घुन पीसे जात है, आ मनई कहे है ये कि यहू सब ऐसे हुई है। लेकिन जिज्जी, अब तो हम उनके साथे ना रहबे, इतनी पक्की सहेली जोड़ाए रहन, मारी एकदम जौन है नकुना काट के धई रही। जिज्जी हमरे एक जने कहत रहे कि देख लिया, साथे साथे रहा, तू पहलन से कहत रही, बड़ी हराहट मेहरारू बाय, लेकिन हम नाही मानत रहन जिज्जी। ओकरे जौन है बतिया पे दया आई जात रही, वैसे बोलबे करत भतार काटी मेल्हाई मेल्हाई के, यही नाते जिज्जी हमहू कर जात रहन। लेकिन चला जिज्जी, जाए दिया, हमें तुम्हें का लिए लादे का है। ला जिज्जी, ला तो पपड़ा उपड़ा बनवाए ली। हाँ, हाँ बहिनी, आवा बैठा। कैसे चंपा कली बच्ची, तू तो जौन है लोई वोई लेहे एकदम तैयार यहाँ। और का ललका भौजी, का करी, कहिए से अम्मा कहत रही ही, कहत रही नहीं तोहर दिनों नजदीक आई जाए तो फिर बनी बनी ना पाए, चला जौन है बनवाए लिया। हम कहन लावा लोइया हमहिन धई दिया, लोइया लोइया चिरई चुरई के जिज्जी। अरे जौन है ललका भौजी, चुरई के पीस पास के सिली पे सब पूरा तैयार कर दे रहन, जब ले अम्मा खाब बनाई ही। हम कहन चला फिर दोनों जनी मिलके अपन बेल वेल के, अब जौन है ललका भौजी झुराई जाए तो पापड़ हमार तैयार हो जाए। अच्छा बच्ची, बतावा चंपाकली, मुँह खोबू जो पपड़वा तलबू अलबू तो? अरे जा ललका भौजी, तुहूँ जज्बात करती है, तुहें भला न खउबे, तुहें न खउबे त केका खउबे? अच्छा, ऐसा है, सब जनी जुटि गए ना, ऐसे बाती बाती में पापड़ बेला ना जाए, होइ जाए संझा जानियो, गदा बेरिया होइ जाए, हाली हाली चला बेल लिया जाता। हाँ, हाँ, जिज्जी पूरे कहती है। चला जिज्जी, चला जल्दी जल्दी बेल वेलिन जा। हे जिज्जी, कौनो गौनइयो नहीं गौते, ऐसे मनवा नाही लागत है। ठीक है, ठीक है, तोहरे सब करा जाना है बेला वाला, हम गावत ही बहिनी। 14 बरिसवा के दिन कब ओरइहैं, 14 बरिसवा के दिन कब ओरइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं। बतावा जननी राम कहिया ले अइहैं। फुलवा न फूले भंवरवा न बोले, फुलवा न फूले भंवरवा न बोले, फुलवा न फूले भंवरवा न बोले, उजरी नगरिया कब बसिहैं। बतावा जननी राम कहिया ले अइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं। प्रभु के सनहिया में देहिया झुराई, प्रभु के सनहिया में देहिया झुराई, जैसे पपिहरा जल बिन पानी, जैसे पपिहरा जल बिन पानी, प्यासे नयनवा के असुआ बहइहैं। बतावा जननी राम कहिया ले अइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं। 14 बरिसवा के दिन कब ओरइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं। कब प्रभु अइहैं अयोध्या के देसेवा, कब प्रभु अइहैं अयोध्या के देसेवा, कब जियरा होइहैं दरसवा हो। भरत भैया कबले कुटिया रखइहैं, भरत भैया कबले कुटिया रखइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं, बतावा जननी राम कहिया ले अइहैं। अरे वाह अम्मा वाह, तू तो एकदम लहराए के धइ दिहू अम्मा, पूरा मंचवा हिलाए दिहू। और का चंपाकली बच्ची, तू मोटका जिज्जी कैसे जाना थू? मोटका जिज्जी अपने बचपने से जानी जाती हैं गाना बजाना में, बहु गाना गावत रही, बहु गाना बहिनी, जो हमारे सबके गवनवा ना रहा। ई तो अब बहुत कम होइ गए इनके। का करी बहिनी, जनती नहीं है, नीक नीक पतोह मिल गए, नीक नीक मनसेधू मिल गए, नीक नीक बिटिया ससुरे वाले मिल गए, समधी दमाद मिल गए बहिनी। तो दिमकवा बहिनी कहाँ जाए? गावे बजावे से बहिनी सब होइगा फेल, दिमकवा में रहे लाग बहिनी, दिमकवा होइगा डिस्टर्ब, माइंड डिस्टर्ब होइगा बहिनी। तो जब बहिनी माइंड डिस्टर्ब होइगा ना, तो बहिनी अब माइंड काम ना करत, अपसेट रहत, अपसेट जानू, कहाँ से गौनई बजनई निकसे। ई तो बहिनी तोहरे सबके इतना पीछे से बहिनी जौन है हुसियाए रहत हो, जोर भरे रहत हो, ती तो गाय दी थी बहिनी भूला बिसरा गीत। अच्छा पपड़वा बनवाऊ कि गौनई उनई गाय देहन जब्बो बैठी है, हैं जौन है मुँह आई मारे जैसे माछी मारत है। ए नाही जिज्जी, हल्ला ना परा जिज्जी, बनवोबे बनवोबे। हाँ तो भैया हमरे सब चलते ही मिलके पापड़ बनवे तीनों जनी। और तोहरे सब जौन है भैया ना वीडियो पसंद आए हो, वीडियो के लाइक कर दिया, शेयर कर दिया, पसंद आवा हो अपने खूब नाते रिश्तेदारी में। और चैनल अब नवा आवा हुआ सब्सक्राइब कर दिया करा भैया। फ्री में हुआ तो कौनो रुपया पैसा नाही लागत राजू, नहीं के कह दिया करा जौन है रिंची भी हमरो मदद हो जाए। हाँ, बिना आप सबके सहयोग से जौन है केतनो मेहनत कैले मेहनत सफल नाही न भाई, जब तक जनता के साथ सपोर्ट नाही मिलत। तो भैया बहिनी आज के वीडियो यहीं तक रहा, ठीक है ना? मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए जय राम जी की। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।